खाइ लिया, नहीं तो जान लिया कि खाइ थे ये जान लिया कि घर केहू देखातो ना है। केहू बा इनके घर में कि नाहीं ना? केहू देखाते नहीं ना, पता नहीं कहाँ गए सब। केहू बा? वो देखा है, हम तो कही कि है ही ना, हम कही ये जान लिया पूछा पूछा करे घरे आई था। हाँ, बेटी। और अभी ये जान लिया कि हम तो जानी पौबे करे, बड़ा जोर में जान लिया घाम वाम लाग बाटे। और बच्चा को पानी वानी पिया। पूछा। कहाँ गए? यही अस्पतालवा से आई था। अस्पताल से? हाँ, बताई भाई, ये जान लिया कि दवाई वाई आना, और पैसा वैसा नहीं निकला। दवाइयो न ले पान, बहुत जोर घमान रहा, हम कहन कि चली, तू तो हूँ, उनके घर आवा, ऐसे पूछत पूछत तब आई था। और बढ़िया बा सब? हाँ, बढ़िया बा। होली का बीती? अरे, का बताई, का ना, ये जान लिया, कैसे बीती, कैसे ना, का बताई, गर्मी लागत बा, जौन हमरे वो एक जने है। हाँ। और एक दिन पिए खाए रहे और गाड़ी लेके जात रहे हैं। बताओ, गाड़ी लेके जात है तो कवन उ आजकल के जनबे करत सब बुरा मान जात है पिए खाए। हाँ। कौनो लुखाई की और इतना सब मार दिन कि फपड़ा उपड़ा फूट गए। ओहो। अरे बहिनी, तो कहे होते हम और चली देखे। फोन वोन ना कर पावत रहे हो, नंबर आ रहा तो। नंबर वंबर देखा, तोरे सब हरदम बदले रहत है। एक नंबर तो तोरे सबका स्थायी रहत ना है, हरदम बदलबे करत। कब्बो एक आध दुई महीना एक नंबर चले, तब के फिर बदल देवत, तो इतना नंबर कैसे का करी, हमरे मालिक का मोबाइल रहत है, तब अपने अपने मन के करत है, का करी हम? वही अस्पताल में भर्ती करिए, हम भाग गए, हम कल जाए, हम भेजा लिए। ठीक है कि नहीं? का जानी, जैसे करनी वैसे भरनी। कम से कम हम अस्पताल में रहे, दरुइया तो छूट रहे है जगह के। लफंगाई करे कौन जरूरत रही? हाँ, हाँ, सही कहा थो, लेकिन अब का करबो करे? एकदम ये जान लिया कि भाई, का कहे, का ना देखे, तो ये टेंशन में हम एकदम ये जान लिया, वो भाई हुआ। परसों एक भर्ती किए हैं। ये आए। भर्ती किए हैं, जैसे ये है, वैसे भोग। समझाओ, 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 तो ना समझ में आवा, जाए भोग। एकदम दिमाग खराब के बात है, जाए भोग। वही अथी में जान ले, आज वही दिन से खाना वाना ना खाए है। अच्छा। तो एकदम ये जान ले कि ऐसे जानबे कर टेंशन कितना बड़ी चीज अरे है। बहिनी, मालिक हुए अपने घर का, ठीक हुए, बेकार हुए। हुए तो, वही तो। का करे भाई, ये जान ले कि सुख से रोटी ना खाए। जाई फिर पानी वानी ले आई, पियाई। हाँ, ले आओ पानी, किंचित घाम बहुत जोर लाग रहा। हाँ। हाँ, ऐसे ही जान ले, कहीं जात रहा ना, ऐसा ही जनबे करत रास्ता वास्ता बनत बा, गाड़ी घोड़ा सब, कौनो कहीं सुविधा ना आ जाए, कहीं कहीं सब आवत जात है। यही कहीं सब आवत जात है। सब है देखिए। उनका भी उठाई उठाई देगी। तब एक जगह दुल्हन देखे गए रहे हैं। लड्डू वड्डू ढूंढी ढूंढी पाए रहे हैं। एक बार खा लिया। ये ढूंढिया फोरती। ढूंढिया फोरा। बहुत ही। और कहाँ गवा भैया? भैया गवा बार कटवावे। तोरे मालिक कहाँ गए? मालिक का जाने कहाँ गए। उन्हों तो अच्छा, पियबा वो काम किहन कि ना? पियबा काहे कम करी है? जाए प्लेट ले आई। पियबा ना कम की ना? भैया आए नहीं तो फिर झोड़ी उड़ी कहूँ पाए हूँ, मेरा कौआ पाए हूँ। तो बेटवा ना आए ना घर पे, नहीं छोड़ दिया था मैंने तोरे मन के है। अरे अब लड़का हमारा आ जाए, ले जाए, छोड़ दे। अब भाई घाम हुआ तो संझवल जाबे की। अरे घरा दू ठो छगड़ी बकरी ही चरावे, बाकी खोले का संझवल जाता है। अरे एक दिन भूसा उसा खवाए दियो बौरानी। बौरानी भूसा उसा ना आए ना, चरही के बल पे रहत ही। तब भाई तब तुम्हें तो जाए पड़े। अब वो सोचे रही से जाई, वो होई है, तब कह दे तोरे मन के चाहे बेटा उन्हें पहुँचाए दे। अब तो जने हइये ना है। तो बता तक ना गे दूनो जने। नाहीं बता ना गए है भैया, हमार गए है बार कटवा, अब आ गए। पनिया पी लिया, तब वही लागे खाना वाना दी, खा लिया। का बनाए हो? सब्जी उब्जी बनाए हैं, रोटी वोटी, चावल वावल।